जी, पतली कमरिया भट स्वाहा। अबे उधर कहाँ जात हस? यहाँ बजाओ। हाँ, ठीक है, जात रहिए, चलो। फिर जात है उधर। इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। अबे नाच नाच के थक गए बे। ई बताओ, ऐसे नाच नाच के हम लोग ठंडी दूर करा जाई? यहाँ ठंडी में कोनो जुगाड़ ना होइ पाई? मने बताओ, हम का बताई, गए रहे शहरी लड़की पटावे, आइडिया तो बहुत गजब लगाए रहे। छपरी लड़की पटावे ना गए रहे। शहरी लड़की पटावे गए रहे हो? हाँ, हाँ। लूट लिहिस? हाँ, लूट लिहिस, पुलिसो से पिटवा दिस। तब का करा जाए, बताओ? भाई, हमरे पास आइडिया है। कौन आइडिया है? सुन, चल ना गाँव तरफ, वहाँ गाँवटी लड़की पटावा जाए। पट जइहैं उनरे? हाँ, सुने हन बहुत हाली पट जात ही। हैं? तो ठंडी में मजा आ जाई दोस्त। या बल्ले बल्ले। चल, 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 चला जाए। अबे इधर आए गउँवा बे। हाँ, हाँ। ये गजोधर भैया, गाँव किनारे पहुँचो कि थकाए हो, चलाओ तो चलाओ खाली। हे भैया, नाव वाव यहाँ नाई रहत हैं। यही तो चूतिया हो यार तू। गाँव किनारे पहुँचो कि नाई कही थे हम। हाँ भैया, पहुँच गवा गए गाँव किनारे। हाँ, तो ताड़ो वाड़ो। अरे भैया, का? हाउ देख, पियरके लहिया में पियरकी फरकवा आली बैठी है। यार, बहुत नीक लागल। अबे उधर मत जा, गिर जाएगा, खाई है। अच्छा। हाँ, चल उधर से रास्ता है, पटावा जाए, चल। चल, चल, चल। चल भैया, चल। हमर पियर पियर सुटवा से मैच करे फुलवा, हमर पियर पियर सुटवा से मैच करे फुलवा। कहाँ ही बे? कहाँ यहाँ ही बे? हे, तू हमका बहुत नीक लागत ही। नीक तो बहुत है, लेकिन तोसे का? अरे कुछ ठंडी वंडी है, ख्याल करो हमरन के। ठंडी है तो हम का करी? जाओ रजाई ओढ़ो, आग तापो, यहाँ का करत हो? भौजाई औजाई नाई ही हमरे। ए, बहिरू भौजाई नाई, काथी रजाई ओढ़ो, आग तापो। अच्छा। अरे हम सुने रहेन कि जेकर बियाह होइ जात है ना, उनके पर्सनल हीटर होइ जात है, उनके ठंडी वंडी नाई लागत है, तो बियाहवा हमसे कइ लेती। भाग लुच्चो, यहाँ से अब गोहराई ले मनई। का चल निकल, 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 चल निकल, चल निकल। अब गाड़ी भागो, भाग ले, तुम मनई गोहराई निकल। भाग भाई, भाग, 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 भाग। बताओ, छेड़े आए हैं हम, हाँ? समझत ना है अभी। भैया। उसके अब परि गए रहा बाबू। हाँ भैया, बहुत मार दिस। अभी जीवन के दुख नाई खतम होई का भैया? ठंडिया है, ठंडिया रहा परी हमरन का। हाँ, ऐसे ठंडी में गुजरी भैया हमरन के। हाँ। अब का करा जाए हमरे? का करा जाए भैया, ऐसे ठंडी में गुजारा जाई। अब मजा आई भैया, ओझा जी जब बनाई दिन ताबीज, अब लौंडिया पटी जरूर, पटाए लेबे। हे, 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 सुनो तो। का भैया? का कहत रहो भैया, तनी फिर से कहो तो। अरे ओझा जी ताबीज बनाई दिन ही लड़की पटावे वाला, अब तो पटबे गोभी जी करी। कहाँ चला गए भैया? अबे ओझा जी ताबीज बनाई दिन लड़की पटावे वाला। ताबीज बना देनी लड़की पटावे वाला। हाँ, हाँ, हाँ। कहाँ है भैया ओझा जी? वही पिपरवा के तरा। देख तो गजोधर, देखात है पिपरवा के पेड़वा। का कहे भैया? पिपरवा के पेड़वा देखात है। हाँ भैया, हो देख देखात है भैया। तब सुन, पिपरवा के पेड़वा देखात है। चल चला जाए हमरे ना, ताबीजिया हमरे बनवावा जाए। ठीक भैया, ठीक, नमस्कार। बिल्कुल गारंटी के साथ बनावत है, पट जात ही लड़की। ठीक भैया, नमस्कार, नमस्कार। अरे उधर नाई, उधर नाई, रहिया इधर है भैया। अच्छा। हाँ, इधर चल। आज ओझा जी से बनवाओ जी ताबीज, तब मजा आई दोस्त। अरे दादा, खबीस नाई चढ़ावे क। ताबीज बनावे कही थे, ताबीज। ताबीज बना दी ओझा जी। पियरकी हमसे पट जाए। ए? तो हम का करेंगे बे? तो पतरकी पटाए लिए भाई। हाँ, चल जल्दी चल। ओम पत्नी की पत्नी की पत्नी स्वाहा। ओम पड़ोसी की पत्नी भाग जाए भुम स्वाहा। ओम ले लड़की पतली कमरिया भट स्वाहा। ओम लड़की पटाए स्वाहा। बाबा, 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 बाबा। अबे इधर, इधर, इधर बे, इधर, इधर। इधर है बाबा। बाबा। बोलो, क्या बात है? बाबा, बहुत बड़ा परेशानी है बाबा हमें का। एक लड़की पटावे के पतली कमरिया वाली देखान है हमें का, लेकिन अब उ पटत नाहीं, मार के भगावत ही तुरंत। एक ताबीज बनाए दो तो ठीक रहत। देखे तो हम हन। तब बताओ तो ही भैया। बाबा, हम लोगन का लड़की पटावे के है, बहुत पतली कमर वाली देख के आया हन, और बहुत मारी सी, कुछ ऐसा कइ के देव कि वो हाली से पट जाए। तो बेटा, उसकी हुलिया बताओ, तुमको देख करके वो मुस्कुराई थी? उसकी कमर कैसी थी? देखने में कैसी थी? सुंदर थी ना? अरे बाबा, वो बड़की बवलिया ही, लथेर लथेर मारी सी। अरे बहिर संट के रे, बाबा पूछे तो हुलिया कैसन है बे, बताओ। हुलिया? अरे बाबा, बहुत पातर पातर ही, एक नंबर लागत ही। जब से उ देख के मुस्काए दिहिसी, अरे हमरे करेजवा में तीर गड़ गा है, तीर। ओकरे लगा गया हन, तैसे मारे लागी ही हमरे कहीं। बाबा, रंग ओकर ना इतना गोरा है, इतना गोरा है कि आप देख लेबो तो चौन्हियाई जाबो। अरे छोरा ना है, छोरी है बाबा। हाँ बाबा, छोरी है। कुछ ताबीज वाबीज सुने हैं ना, आपके पास बहुत बड़ा जंतर मंतर है, कुछ ताबीज वाबीज बनाए देते हो तो पटाए लिया जात हमरे हाली से। ये ठंडी में बहुत दुर्दशा होत है बाबा, हमरे नाच गाय के कौनो में ठंडी दूर करी थे। हे बाबा, हे, यही ठंडी में यहाँ बहुत ठिठुरे के पड़त है, जुगड़वा कइ देते हो तो ठिकाए जात। उठाओ उसको, उठाओ। अरे बाबा, मारे जात हमें, मारे जात है बाबा। क्या है बाबा? हट, मूर्ख हो, इधर आओ, जंतर करने दो। हाँ बाबा, करो बाबा। ओम फट। ओम लड़की पटाए मंत्र मराए जय हो स्वाहा। धरो बाहर। यार भैया, बाबा बहुत तेज मारत है, कनपटिया नपटिया लागत है फाट जाई। आशीर्वाद दियत है बाबा, तब तो पटैबो। बाबा, हे बाबा, हे बाबा, हे, अरे ताबीजिया दइ दो हमरे इनका, जाई हमरे हाली, नहीं तो अब्बे भाग जाई हो। अरे वाह बाबा, बहुत नीक चीज दइ दिहो, अब लागत है हमार काम होइ जाई। अरे ते पाई गए बे? हाँ बे, हम पाई गए। अरे बाबा, यह नाइंसाफी करबो, ये का तबीजा दइ दियो, का चाहता हम लड़ुए रही? लड़ुआ क्या बे? अरे वह लड़ुआ बाबा। अच्छा, यह लियो, एका ले जाओ, चार टाइम पानी में डाल के पी लियो, ओकरे बाद ले जाओ, ओकरे दुआरी के यहाँ इतना खन के गाड़ दियो, अगर तोरे पीछे न पागल होएगा तो बाबा अघौरी ना है। जय हो बाबा, जय हो, लाओ बाबा। हट! बाबा। बाबा कहत है हम गौरी हन बे। अबे बहिरा ते बे का बताई ते कचुआ जैसे अघौरी है बाबा, गौरी नाय है। पटवारी हुए। अघौरी है, अघौरी। अच्छा। अरे बाबा, चले जाओ यहाँ से, दिमाग मत खराब करो। भाग, भाग, भाग। अबे बाबा काऊ मार दीन, छोड़ बाबा, अब्बे जलाए भस्म कइ देते हैं। ये भैया, ताबीजी आपन ले होते? खब्बीस नाय लियान भाई, का करबे खब्बीस? कहाँ हस? खब्बीस नाय, ताबीज कहते, ताबीज। हाँ भाई, हाँ लिहा हन, तै लिहे है? हमार तो बहुत बड़ा ताबीज दे दी यार बाबा। ए, ताबीज नाय होए तोहार। का होए? ऊ होए गुडिया, गुडिया। गुड्डिन? हाँ। चल, हमार गुड्डिनिया इस पटी। तोर गुड्डिनिया इस पटी? हमार गुड्डिनिया एथे पटी। ए, फट! बस, अब तुम दोनों चेला जाओ, हमारा प्रसार प्रचार करो। बहुत हो गया ये फ्री में धंधा, अब नहीं होगा। सिर्फ हमको पैसा कमाना है। जाओ यहाँ से। जी गुरुजी। आहा। भाई, ए भाई, ए भाई। हाँ। ओझा जी तो बहुत भारी ताबीज बनाए दीनी भाई। हमें लागत है ये कैसे फुकते भरे में पट जाई। हमें तो जानत है, देख मनई के बनाया है बे हमार वाला, ये कैसे लेके जाए, करिहइया में डायरेक्ट बांध दिया भाई। ए, तुअर तो गुड़िया हुए बे। एका ले जाए करिहइया में डायरेक्ट बांध दे, ये वो बाद में बे। कसम से। हाँ भाई, चल, चल। चल। आ गए? हाँ, हाँ। हे, हम तुमसे प्यार करीत है। तोहरे नाई मनबो का, हैं? तोहरे नाई मनबो? चलो निकलो, चलो, चलो निकलो। नाई मनबो, बुलाई का? बुलाई का सब लोग के चिल्लाई के? ए चाचा, इधर आओ। लागत है तोहरे नाई मनबो। बे? ए भैया, ताबीजिया देखाओ, ताबीजिया। रुक जा, मंत्रो मारी थे बे, लेकिन मंत्रवा तो बतइबे ना करिस बबवा। बे यार। भाग, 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 भाग भैया, भाग, नहीं तो सब फेल हो जाए। उठ जल्दी उठ। अरे दादा, मारी बबवा तो कुल वाट लगाई दी बे। अरे भैया, देख के, देख के भैया, देख के, देख के बाबा भैया। ताबीज बनाए नहीं कि चूतिया बनाए नहीं हमें इनका। बे यार, बहुत फ्रॉड बाबा रहा भाई, बहुत बेकार। कहते जैसे मनई बनाए दिया है बाबा, कसम से देख ले भैया। हम्मै देख नीक दिया, टोइया के देख। अरे, ऐसे तैसे चल घरे चलो। चल भैया, चल। बताओ, ये लोग के और कहूँ नहीं मिला है, ताबीज बनवाए का है हमें पटावे, हैं? लफंगा लुच्चा। हेलो दोस्तों, कैसे हो आप सब? वीडियो कैसी लगी आप लोगों को? वीडियो का कौन सा पार्ट अच्छा लगा, ये कमेंट में ज़रूर बताओ। और यार, चैनल को सब्सक्राइब कर लो। चैनल सब्सक्राइब करने में आप लोगों का क्या जाता है? कुछ भी तो नहीं, एक पैसा भी नहीं लगता है। तो कर लो मेरे भाई सब्सक्राइब, ताकि हमारा वीडियो आपको फटाफट मिलता रहे। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद।